हेलो, हाँ डार्लिंग, का हाल है? अब कवन हाल है, कवन चाल है, बताओ। ई बताओ, जब तुहका हमसे नाई बियाह करे रहा शादी, तब तू आज तक हमें काहे डिफराए रही बा? का हुआ? तू का डिफराए रही? मने ई बताओ, परदेस हुआँ कमात रहेन और चोरी चोरी पैसा तुहें दिहन, मोबाइल तुहका दिहन, ओकरे बाद में दुनिया भर काजू, बादाम, किशमिश तू खाए बैठी हो हमरे पैसा के। अब आज दूसर कोई हमसे बढ़िया मिल गया तो तू वैसे ओकरे साथे चल सरक गई हुआ है। का भा? अम्मा पापा नाई करा मानी, अम्मा पापा तोहर बियाह जबरदस्ती कराए दी ना। हम कुछ ना जानी थे। एक एक बात जान लो, बुआ देनी संदीप है, प्रिंस है, सबे हमार मजाक उड़ावत हैं, हंसत हैं, कहा तो बौरान घूमत है, बौरान है, जियरा का हलिया हम ही तो जानी थे, का बौरान, बताओ। बाबू, बाबू करत ही हो। का हुआ? हमें कुछ नहीं पता। तू हमें छोड़ के तो गई है, लेकिन हमार सराप लागी तो का जान लियो, अब हमरे मुँह से कुछ ना कहुआ, का जान लेता। हाँ। हाँ, राती दिन नींद नहीं आवत है। एमे जैसे आँख मूंदी दे देते, वही में जान पड़ते कि तू ही अगवा खड़ी हो। का हुए, का हुए करत हो? तू तो गई अपना हुआँ, चार गोड़ इकट्ठा करके सोवत हो। हम का करी? हियाँ प्रिंसवा, उ संदीपवा जौन है मजाक उड़ावत है, कहते बौराई गा सारू, सठियाई गा, कहते खूब और मोबाइल दियो, और पैसा दियो, और परदेस से कमाए कमाए का अपने मलवा का पकड़ाओ। हैं? का का नाई किहन तू का कहती? चार पांच मोबाइल तू गायब किहा हमार बैठी हो, हैं? चोरी चोरी, और गाँव भरे में पूरे बदनाम होइ गए ना, आज तू हमें कह के चली गई। हाँ, कुछ नहीं बताई तू का हम, रुक जाओ। अरे, छोड़ के मैं तू चली गई, मैं अकेले का करी रे दादा। आय हमार मलवा फाट गा, हमार करे दवा रे दादा। अरे हमार मलवा रे दादा, काहे के साथे तू दूसरे के साथे काहे के बियाहवा के कर चली गई हो, हमरे करेजवा में सांप लोटत है रे दादा। अरे भैया, आपन दुखा हम कैसे कही बाबू रे दादा, ये दुनिया भर सबे हमार मजाक उड़ावत है, तू बउरही हो, आज दूसरे के पाए के हमें भूल के चली गई हो। यार कमलेशवा कहूँ है यार, यही हेरो देखो। कहाँ है तो जी पगला, यार? अरे पगला, वो छोड़ के को चली गई के मलवा ना। पगला जा सबसे। भटकत है यार। भटकत है, मर जाई है। आ को रोवत है यार, ए वाह, वाह, बैठा है मूर्त कन्या, मुँह देखो, देख। हाँ, या हाँ, हाँ, बाप, देखा तो। मरा जाता, चल तो। चलो, थोड़ा देख ले यार। का भैया? काहे को यार कुकुर घर रो? बा, बा चिल्लाता हुआँ तक सुन पड़त है। ई का करत हो तू? का करी थे, कुछ ये का बैठा हो? अपने करम किस्मत पर रोई थे और का रोई थे उसे। भैया, चली गए, लूटिस दुनिया भर में भाई। बे, अब बियाह होइगा। बियाह होइगा। आओ ले जाओ काजू बादाम किशमिश मुनक्का चुनक्का चुसाओ। पहले इस मोबाइल हो का दिए लबर लबर, ये जो टच वाला। तोहरे लोग कहत रहे भैया कुछ ना दियो, कुछ ना दियो, तोहार लोग के कहवा मान जाए तब नीक रहा बाबू। हमरे जानत रहन कि वैसे ही तू का छोड़ो, चार मिल का और से घुमाई सी। तमाम पैसा लुटा देन, खवा देन बाबू। बहुत लूटे से। ये दीवाना रे। दीवाना। देखता हो? भटका यहाँ या, गली गली। बूथ तो फाड़े दिया, यहाँ फाड़े दे। ऐंठा गवा ना है। हाँ। अरे, हम बताए थे, हमसे जब वो बतवाए लिए, तो हम भैया सुधबुद नहीं रहे, बौराए जाए कि अब हम सोचे कि वह सब कुछ हमार वह घर परिवार वह ही है, लेकिन ये हमें लूटी समय का ये बौरा ने इनके शादी बना बियाह, ये हम तो का बियाह एक सपना देखी ना। काहे अब तो हम बियाह वहीं करबे, बियाह वहीं करबे। कहत रही भैया, काहे खातिर, करे खातिर कहत रही बाबू हमसे बियाह। बहुत कुछ कहत रही तू का। कही? तब का करिए? कुल कहत रही? ओका लइके काजू बादाम खा। काजू बादाम लइ जात रहे भैया, मोटरसाइकिल बैठा गोंडा। अब गदही होई गए, अब गोंडा घुमावे। अब ओके मरदा सी दवाई। चूसी के खवाए खवाए फुलाई नींबू इचकाई। अरे ये कुल ना कहो भैया, हमार जेर में आग लागत है, का कुल आग लागत है। अब ये तोरे जेर में लागी है। दिने दिन लगाई। कुछ आई हो, एक बात, एक कब्बो कब्बो तो हमार मना कहत है भैया कि चला जाए ओकरे ससुररिया। और घरा सारे फूंक दी ओके। जर जाए, तबाह कर दी, जैसे हमें में तबाह कीनिए, लेकिन फिर सोचित कि थाना पुलिस होई, पकड़ा जाब, काड़ा जाब, मनई हो जाब, का मतलब है? काड़ा जाबो तो सब सही, घरा फूके कुछ होई ना, पंपवा तब्बो भाई। तुम्हें बताए थे भैया, ऐसे संजोग जैसे अखिया मूंदी था। ए, लागत है कि छम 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 हमरे सामने वहाँ नाचत है। दो, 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 दो। ये हम मरा है, ये ये गए, मर गए। ना बैठे। जियरा में आग लागत है, भर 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 बरते। और कह रे बउरहिया कि बाबू, तोहरे सिवाय हम तोहका छोड़ के हम दूसरे से बियाह ना करब। आज ये मेहररुआ चली गई, मुतनऊ रे दादा, मुतनी छोड़ चली गई, मुतनी। हाँ, भैया का करी, तोहरे लोग जो जाए आए। हमरे जाए वाले हैं काल। हुआ? हाँ। हमरे ओकरे घर जाबे को करब, जाबे हमरे। तो जाए तू काहे जाबो? प्रिंस भैया के रिश्तेदारी हम जाबे वहीं। हमरो हो गया जुगाड़ लागत। हाँ? जुगाड़ लागत। भैया ओकरे खानदान में हम ना लगाए, हमें लूट के बर्बाद के तोहरे लोग ना बर्बाद होए बाबू, का बताइए? मैं तू बताइए। भैया तोहरे लोग ओकरे खानदान में ना जाओ दादा, हम का करी? चलो कोनो बात ना, ओका गई जाए दियो, दूसर मेहरारू मिली हो, वैसे नीक मिली। हाँ? के जाने, के जाने भगवान तोहरे लिए और बढ़िया सोचे हुए। इहो बात सही है। आवत हो कोनो परी, परी तुम्हें कहती फड़ फड़ फड़। परी ना, अब ये है कोई रिश्तेदारी में है? रिश्तेदारी में भैया है, बलबलाई। सुन के देखा तो यहाँ देखो। नहीं हो जाई हमार शादी, कहूँ ना कहूँ तो रिश्तेदारी में लगाई देबो सबे। मुश्किल है, लेकिन एक दो कोशिश कर लियो। आशा है तहार। हाँ। लेकिन अब ना के बराबर। हो जाई। चुसा आम हो तू। अरे यार, कराए दो भैया, नहीं तो ऐसे जान लो कि बिल्कुल शरीर और फाटा, फाटा, फाटा जात है दादा। मरा जात है। कोशिश करा जाई, लेकिन हमें तो नाहिन के बराबर ना है। अब की लगन में इनका बेचा जाई, बिक गए तो ठीक है। बेचा ही खाए अब जान ले। नहीं, हम दहेज वहेज कुछ नहीं, एक पैसा कोई ना दिए, बस खाली हमें मेहररुआ मिल जाए बस। दहेज के तुका दी? ये पहा दी दहेज, ये पहा दी तोरे दहेज, हाँ, दही बढ़िया मिल जाए मेहरारू, तो को हमें दहेज के नहीं चिंता है। नहीं, नहीं, अबहीं ना ये सुधरे। चली गए। अभी एक्के बाजी, तू चली गए तो चली गए। हाँ। जैसे अपन तैसे छप्पन, उन्हें अगर मिल गया दूसर तो हमहू तो दूसर मिल जाए भैया। अब तू का माना जात हो ओकरे बिना? मैं बताओ, अब ना रोइबो, माना नहीं माना। लेकिन एक चीज है भैया, फिर ओकर जोन दुल्हवन आया है, यहू डबल है। बा यार, ये कुल ना कहो। अरे दोस्त। हाँ। हाँ। चलो भैया, तो लोग का बलरामपुर ले चली। पूछत रहा हूँ। चाय पानी पिया ले, बलरामपुर चली। उ कहूँ तुका देखिस ना, हाँ, भैया, हाँ। पैसे का है तो भाई। हाँ। अरे, सु पागल, अगर तुम प्यार में उस पागल हो गए। पागल नहीं, उनकी ऐसी तो तैसी। कहूँ चक्कर है, हम कहीं कहूँ में। अरे, बतायो ना, बतायो ना, कैसे ओके, बसा बसावा घर उजर जाई, का मतलब है, बतायो ना प्लीज भैया। गौवा का है हो? नमा गौवा का? यहाँ से उतरौला, उतरौला, उतरौला।